श्री स्वामी समथ श्रीमच्छङ्कराचार्य श्रीगणेशाय नमः ओ देवराजसेव्यमाण पावनाघ्रिपङ्कजम् व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरम् कृपाकरम् नारदादियोगिवृन्दवन्दितम् दिगम्बरम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे भानुकोटिभास्वरम् भवाब्दितारकम् परम् नीलकण्ठमीस्मितार्थदायकम् त्रिलोचनम् काल कालमम्बुजाक्षमक्ष काशिकापुराधिनाथ काल भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणम् श्यामकायमादिदेवमक्षरम् निरामयम् भीम प्रभु विचित्र ताण्डवम् प्रियम् काशिकापुराधिनाथ भजे भुक्तिम् मुक्तिदायकम् प्रशस्त चारु विग्रहम् भक्तवत्सलं सितम् समस्तलोक विग्रहम् विविक्पनन्मनोज्ञ हेम किङ्किनीलसत्कटिम् काशिकापुराधिनाथ काल भैरवम् भजे धर्मसेतुपालकम् अधर्म मार्गनाशकम् कर्मपाशमोचकम् सुशर्मदायकम् विभुम् स्वर्णवर्ण शेषपाश शोभिताङ्गमण्डनम् काशिकापुराधिनाथ काल भैरवम् भजे रत्नपादुका प्रभा विरामपादयुग्मकम् नित्यमद्वितीयमिष्ट दैव तम् निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनम् कराल काशिकापुराधिनाथ काल भजे अट्टहास भिन्न पद्मजाण्ड कोश सन्ततिम् दृष्टिपात नष्ट पापजाल मोग्रशासनम् अष्ट सीथिदायकम् कपाल का मालिकन्धरम् काशिकापुराधिनाथ काल भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकम् काशीवासलोकपुण्यपापशोधकम् का विभुम् नीतिमार्ग कोविदं पुरातनं काशिका पुराधिनाथ कालभैरवम् भजे कालभैरव अष्टकम् पठन्ति ये मनोहरम् ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनम् शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनम् ते प्रयान्ते कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवष्टकम् श्रीस्वामी